हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव, जय माता दी। मैं नोटी गर्ल, आप सभी का नोटी गर्ल ब्लॉग में स्वागत है। कैसे आप लोग? उम्मीद करते हैं बहुत अच्छे होंगे। इतना स्पीड में क्या बोला था हमारे अलावा? तो गाइस, हम लोग जा रहे हैं शूटिंग करने। रोज शूटिंग करने ही जाते हैं और कुछ करने क्या जाएंगे? का माला बाई, बड़ा बुक दिखाती है। बुखार से बेहोश घेरे हैं। बस भैया, एकदम मस्त बा। हम सब देखा जाइत है, पीछे से हमार घर देखा दो, देख। हाँ, हमका कहिए जोर जोर बोला कर, अपने जैसे खाए ना आए हैं। हाँ, हम खाए हैं, लेकिन पचा ना बा। हम तो जब खाना पचे तबे तो बोली है। हम तो थोड़ के खाए, जने मोटाई ना। तो गाइज, हम लोग जा रहे हैं न्यू कॉमेडी वीडियो शूट करने। आप लोग अगर कॉमेडी वीडियो देखना चाहते हैं तो गुड्डू यूपी 62 सर्च करिए और देखिए, ढेर सारा सपोर्ट करिए, like, comment, share and channel को सब्सक्राइब करिए। और शूटिंग कैसे होता है अभी आपको दिखाएंगे, आप मेरे ब्लॉग में कंटिन्यू बने रहिएगा तब। और अगर आप सच में देखना चाहते हैं तो मेरे ब्लॉग में बने रहिए, आपको बिहाइंड सीन थोड़ा थोड़ा दिखाएंगे। तो गाइस, फाइनली हम लोग सेटअप पे पहुंच चुके हैं और अभी कैमरा लगने जा रहा है। अब हम का करब? अब हम फिर पटब। हम खाली पटवे करी, भागी थे, पटी थे, भागी थे। कैमरामैन के देखा, जैसे लागत कुछ सोचत सोचत। हाँ, हेलो भैया आ रहे हैं। तो गाइस, अब हम जात बाटी अम्मा के लेके पैसा देवावे। हमार भौजी हमका पैसा ना देती हैं, अब अम्मा हमार जाती हैं देवइहैं। पटाक के मारिहैं, सास पतोह में झगड़ा होए। न देई, ना तो वहाँ जौन मटेरियल और धरे, वो निकाल ले। एक्शन। नदीगाड़ू, 6000 रुपये का पठाई देहे बाटन, माई बहिनी से काने में फूंक देहन। उसका आज पठाई देहन, जा ले ले, ले ले। अब न ले, न दे पैसा, जमा सब। दोस्तों, देख लीजिए हम लोग का finally video, one video has been completed। और उधर संजू जी आ रही हैं। हमारा एनर्जी कम हो गया है। एनर्जी इनका कम हो गया, वीडियो शूट करते करते बहुत ही मेहनत हो गया। कैमरामैन तो देख लीजिए, बैठक ले लिए। उनका हर एक सेकंड में बैठक चाहिए, कुर्सी चाहिए, कुर्सी लेके कैमरा करा। हमेशा कुर्सी, कुर्सी। इधर देख लीजिए, मेरी मम्मी बैठ गई। और इधर माला, मेरी जो पुरानी एक्ट्रेस है, श्रद्धांजलि वाली। अरे। श्रद्धांजलि वाली गाना कहा भैया? तो देखिए दोस्तों, यही था हम लोग का घर, जिसमें हम लोग शूट किए, हमारे पड़ोसी का घर है। हाँ, और बहुत ही स्वभाव में अच्छे हैं, बहुत ही हम लोग का सपोर्ट करते हैं। और संजू देख लीजिए, कुछ संजू का व्यवहार हमें कुछ टाइट लगता है, लेकिन बहुत अच्छी है, दिल की साफ है। मोरे राम ने कैसे बोला था? आइए, आइए, जल्दी जल्दी आइए सब लोग। का भैया, ऐसे का बा, हम ऐसे कैसे कह दे कि हमार व्यवहार तुका सही ना लगे? सही लगत है। संजू व्यवहार में कुछ टाइट है, ये बोले कि मतलब थोड़ा सा तीखापन है। हाँ, हम बहन कह रहे हैं कि तू इनडायरेक्टली हमका कहा तक तीखा लागत है व्यवहार, क्यों व्यवहार तीखा रहत, लेकिन जिंदगी भी याद रहत। हाँ, हाँ, तो यही तो बोले हैं। हाँ, तो हम तो एक्सेप्ट कर रहे हैं चीज ना। अच्छा, हाँ, तो यही बोले, एक्सेप्ट कर रहे हैं। देखिए, याद करा बस, चाहे तीखी रही, चाहे मीठी, हाँ, मतलब नहीं। देखिए, अब बने रह जब ब्लॉग में कंटिन्यू, मजा आए। तो गाइस, अब हम लोग का शूट दूसरी जगह लगने जा रहा है, घर पे। आप लोग ब्लॉग में कंटिन्यू बने रहिए, आप लोग को दिखाएंगे। हे गाइस, अब हम लोग का शूट घर पे लगने जा रहा है, आप लोग कंटिन्यू मेरे ब्लॉग में बने रहिए, आप लोग को दिखाएंगे। हम घर पे फाइनली पहुंच चुके हैं, शूट लगने जा रहा है। हाय ब्रो। देखो, इनके हम बॉयफ्रेंड के रोल लिए थे, तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और बहुत ऊपर तक ले जाइए। ऊपर तक, आसमान तक ना ले जाए, बस ये चाहते हैं हम। बॉम्बे में लेके मकानिया, रखले बा दू दू गो नचनिया, त इनका मरदे के इहे बा रहनिया, रखले बा दू दू गो नचनिया। थोड़ा सा और फैला के लो यार, घर खूब आए मस्त, थोड़ा सा और आगे से। फैलावा, फैलावा। भैया कहा था और दूर जा, जौन हमार पूरा खराब है। पूरा जाए के बाद हऊ सनलाइटिया ज्यादा चेहरो पर होती है ना। चल अब बताओ, का चिल्लात रहे? चिल्लात रहे, हम लोग चलिए अपना वीडियो स्टार्ट किया जाए। तो गाइस, फाइनली हम डॉक्टर बन चुके हैं, बट हमारा केबिन कहाँ है, हमको बता दीजिए, फिर हम जाए ना, कहाँ जाएं? केबिन बना दे रहे हैं, हवा स्प्राइट स्प्राइट है सब। चलो। वही वही रख। चला बहनी। अब जाती सबके सुई लगाउब। लागत है डॉक्टर की ना है। तो गाइस, जो हम लोग स्टोरी शूट करने जा रहे हैं, उसमें एंजल बीमार हो जाएंगी और इनको हम सुई लगाएंगे। का लगाओ? बोल दो बेटा, बोल दो। बोलो। चैनल सब्सक्राइब करो। हम जानत रहे न बोल पाइए, तबियत बोलवा। और भैया लेके आवत हैं दवाई ववाई। ए, बैठब का? हाँ, हाँ, बैठ से। हाँ। पहले शुरुआती में हमार ना होय, हम जाई तनकी आटा पीस ली। बम्बे में लेके मकानी। तो गाइस, देखिए, उधर शूट हो रहा है और हम इधर डॉक्टर बन के बैठे हैं। बटाई, बटाई थोड़ा बार में वो बात है कि मतलब झोला छाप विश्वास नहीं करना चाहिए, विश्वास ना। चलो भैया, बता दी, जैसे भाई तो सबका बता दी कि हमरे के दवाई ले जे आए ना, शीशी लेके आए, नान नान शीशी लेके आए, वहीं भर के दवाई दे, हम रखे रखे ना है। जा। गाइस, जैसा कि आप लोग देख सकते हैं, मैं डॉक्टर हूँ और ये मेरा, क्या बोलते हैं, का मेडिकल स्टोर, जहाँ पे दवाई कुछ नहीं, बॉटल फालतू का रखा हुआ है और कोई मतलब नहीं है इसका। अगर आप लोग को दवाई लेना है सच में, तो छोटी छोटी, इतनी बड़ी बड़ी डिब्बी, शीशी, जो भी होता है, जो बोलते होंगे आपके यहाँ, लेकर आना, हम दवाई इसमें भर के देंगे, क्योंकि हम रखते नहीं हैं। फेंकू डॉक्टर। हम फेंक डॉक्टर नहीं, शर्टवा दूसरे का मांग के पहने। शर्टवा। एक के मरीज में पूरा मेरा दिन बीत जाएगा क्या? कोई आ ही नहीं रहा है। अब कोई आ जा रहे, 400 रुपये में क्या होगा मेरा? मैडम जी। हाँ, इनका बैठक चाहे खेचन। अरे यार, पूरा दिन बीत रहा है, कोई आ ही नहीं रहा है। एक कस्टमर मेरा क्या होगा? 400 रुपये देकर गया है, हो गए, क्या करूँ? मैडम जी। जी, बोलिए। ये मोटापा ना कम हो, चर्बी पेट में बढ़ी जा, देखा तोन इतना लटक के बा। अच्छा, कि तो अभी इतने में कुछ नहीं होता है वैसे, लेकिन अभी कंट्रोल कर लोगे तो हो जाएगा। अरे दवाई बताएं कौनो कंट्रोल करे के, मैं दवाई लिख दें। दवाई आपको कोई भेजा है कि आप खुद से आए हैं? नहीं, भेजे रहने एक जने, हमरे गाँव में के रहे। क्या बोले थे? कहें कोई डॉक्टर के यहाँ जा, तुरंत जवन हो, एक महीने के अंदर मोटापा कम हो जाए। अच्छा, अच्छा, वो जो मैंने जिसको दवाई दिया था, लोगों में चला। चलिए, एक्शन। सरवा इतना काम धंधा में ना समझी में ना आवत बा, काव करी, काव ना करी। मूड एकदम पक गवा। कब रे? नदी गाड़ तो आगे काली तू सुन ला, बाकी ना सुना ना, देखा हमार लड़की का हालत का होत बा। अरे, अरे, माई ले चल रे। अरे, जौनी किया आया, वही किया ले चला, आराम हो जाए। अरे, मोरी माई, हमर बिटिया का होई गया? अरे, मोरे माई, ले चल, ले चल। जल्दी चल, उठ। जान से वो डॉक्टर। अरे, वही डॉक्टरनिया के एक दाँव और दिखा दे, आराम हो जाए, जल्दी चलो। जल्दी चली ना, बतियाई। हमार बिटिया आयो। डाली थे नॉटिकल ब्लॉग, सर्च करें। बाबू, ए बाबू। अरे, ठीक बा कि ना? का रे, का दे?